दशा बिल्कुल ना टिकत। कलिया बजारी गए रहन, 12 ठो बर्गर खा लिया, हमरे पेटे में इतनी तेज गैस बनाए हैं, हम एक ठो पैरासीटामोल नहीं ले सके। हम भैया तोका बताइत है, तू हमका खाली 500 रुपया दे दो, हम तोका 4-5 दिन में कुछ न कुछ कइ के वापस कइ देबे। बस करो काकी, हमरे सामने रोवा ना करो। ई सब हमसे देख नहीं जात, हम पूरे गांव के सबके मदद करित है और तोहार का मदद ना करबे। अब यही जान लियो काकी ना, पूरे गांव में 1000, 500, 2000 ऐसे बांटे हन। तुहें 500 के जरूरत है ना, तू 1000 पकड़ो। लेकिन एक बात हम तुहें बता दी काकी, ई बात हमरे मेहरारू के ना पता चले के चाहिए। वकरे नजर में एकदम हम आवारा हन, नकारा हन, बेशरम हन, गूखाना हन। बस यही गांव वाले के हम मुंह ना देखे के होत ना, तो हम भाग जाइत कब का इनका छोड़ के। अरे तो अब भाग जाओ। अब काहे नहीं भाग जाते हो? हमरे लिए तोरे जेब से 10 रुपया नहीं निकलत है और यहाँ ये 500 मांगत है तो इनका 1000 देता हो। 1000 कहाँ दीत हन? तो तुहें गलतफहमी भई बाटे। पैसे नहीं ना हमरे पास, तो हम दियब कहाँ? ई तो खड़ा होइ गइन, बतलाए लागिन है। अच्छा। तुहें सिर्फ शंका। अखिया हमार फूट नहीं बाय, खड़ी होके सब देखित है। हे बस बस दुलहिन, हमरे चलतन भैया का ना मारो। अब दुलहिन जानत हो, भैया पूरे गांव में सबसे ज्यादा मददगार हैं। अगर केहू इनसे पैसा मांगत है, ये सकुचात नहीं है, तुरंते पैसा दई देत ही। अब एक बात बताए दुलहिन, कलिहाँ जो है हम गएन बजारी, मात्र 12 बर्गर खाए रहेन। और या दुलहिन, या इतनी तगड़ी गैस बनाए है ना कि सेप्टरान लावे के हमरे पास पैसा नहीं ना। वही भैया हमार किंची मदद करत रहे। ए, चुप। तुहिन गाँव वाले मिलके तो इनका बिगाड़े हो। ये कमाए कमाए लावत हैं, गाँव वाले का पैसा बांटत हैं, हमरे लिए 1 रुपया नहीं ना इनके पास। अबे घर के सामान मंगावे का हो तो इनके पास पैसा नहीं है, इमरजेंसी में अगर दवाई मंगावे का हो तो इनके पास पैसा नहीं है, पायल टूट गवा है, ओका जुड़वावे के लिए पैसा नहीं है, और ये गाँव मोहल्ला का बांटत है पैसा। तुम मजे के पागल फिर हो का? नहीं तो हो पागल फिर रही। हैजा कटो, तू आपन घर नहीं देखत हो और पूरे मोहल्ला में तू पैसा बांटत चलत हो। एक बात सुन लेव आज, आज के बाद तू एक कदम भी हमसे बिना पूछे रखे हो ना, तो हैजा कटो तू हम घर से निकाल देवे। और यही नहीं, चलो आज तुका हम घर पे सुधारित है, या तो आज तू सुधर जाबो ना, या तो हम बिगड़ जाबे। पकड़े का, भाग, भाग, चलो घरे तू। कितना पैसा लियो है? कहाँ बहिनी पैसवा लिया? दिए जात रहे तबले तू आइन गयू। अच्छा बूढ़ा माई, तो हमका बताइए, पैसा ना आए? चलो तू घरे। अरे दे देती बहिनी, बहुत तेज गैस बनी यहाँ। ए सुभाष भैया, हाँ तुहैं, हियाँ किंचा सुन ले भैया। हाँ, हाँ, दौड़ियाओ, दौड़ियाओ। बड़ी देर से अंजादत रहन, यही जान लियो। अकेले परेशान हन खेते में। अब दुपहरिया में जनते हो केहू निकरत है नहीं, यही बोझवा उठावे के रहा किंचा भाई। एक बात सुन ले, आज के बाद तू एक कदम भी हमसे बिना पूछे रखे ना, तो हैजा कटो हम घर से निकाल देंगे। उठाओ भैया, काव निहारत हो? एक बात सुन ले आज, आज के बाद तू एक कदम भी हमसे बिना पूछे रखे हो ना, तो हैजा कटो तो हम घर से निकाल देंगे। जहाँ देखो हुआँ ये थू थू कराए रहत है, नात रिश्तेदार परिवार सब जगह ये थू थू कराए रहत है। हियाँ काव करत है ये अब? उठाओ भैया। अरे बड़ा बिकट। हे, हुआँ का होता है? रह जाओ, आइत है हम। हर जगह ये सुधरी है ना ये कभो। उठा यार, का चूतियन खानी लखत बाटे यार। का करत हो हियाँ? दुलहिन, ई बताओ, पागल सिर्री है, तबहिने साइकिल से खड़ा बा, कह दो भैया बोझ उठवा दे, उठौते नहीं ना, कौन खानी टुकुर टुकुर निहारत बाटे, पता नहीं का। हाँ दादा, ई पागल सिर्री बाय। अरे अगर दादा का बोझवा उठाए दो तो उठवा नहीं सकत हो? छोट हो जाबो, उठवाए देबो तो। तोहिन तो कहे रहेउ बिना हमरे पूछे कहूँ एक कदम ना रखियो, तो ओकरे मतलब कि कहूँ एको काम ना किहो। अब गुस्सा जाओ तो, हम बहुत डराइत है तुमसे। अच्छा हरामी, अरे कौनो तो तू समाज में ऐसा काम करो जिससे हम समाज में बता सकी कि एका तू करे हो, हमरो सर गर्व से उठे। हर जगह थू थू कराए हो। जाओ ही जकटो, घरे जाओ तू, घरे आए के हम तुमको बता, बोरिया उठाओ, चल भाग घरे। नाक कटाए हमार हर जगह। चलो दादा, उठवाओ एका। भगवान तोहार भला करें बहिनी। सब कमवा हम नीक करीत है, पता नहीं कसके खराब होइ जात है, कुछ समझे में नहीं आवत यार। पढ़े लिखे हम 12 किताब, फिर भी मेहरारू हमार नहीं समझत हमें। हे भगवान, अब उठाए लियो, बर्दाश्त ना हुआ तब। जब से ये घर में हम आई हन, एको घड़ी हम सुकून से नहीं रही हन। एक तो ई इंसान, ई इंसान हमार जिंदगी नरक करे है, कहूँ हमका सुकून से नहीं रहे देत, हर जगह बेइज्जती कराए रहत। हियाँ तो बेइज्जती कराए हो, हमने नैहरे में तो बेइज्जती कराए हो। ई बताओ तू, ई बताओ हमका, तू चाहत का हो? हम का चाहित हन? कुछु ना है। अरे तो जब तू कुछु नहीं चाहत हो तो ई दिमागवा काहे रखे हो? अरे ई के कुछु यूज करो, भगवान दिमाग काहे के लिए दिहिन है? ई अखियन से तुहे जौन नीक बेकार देखात है ओका तो कइ लिया करो। करब। करब। खाली हम बेइज्जती करवाओ तो, हर जगह थू थू करवाओ तो, दोपहर होई गवई तक अन्ने का दाना नहीं गा मुँह में। बड़ा नरक है सार जिंदगी में यार। जे बियाह किहे बा ऊ परेशान, जे नहीं किहे बा ऊ परेशान। करे जाइत है हम अच्छा और होइ जा सार बेकार। कतना दिमाग लगाई। फुआ के आए? हाँ, हेलो। हेलो जी सर, नमस्कार सर, मैं बैंक से बात कर रही हूँ। हाँ, हाँ, चाची। अरे सर, मैं चाची नहीं बोल रही हूँ। अच्छा, भाभी। हाँ, हाँ सर। सर, आपके फोन पे छह अंकों की ओटीपी गई होगी सर। हाँ, हाँ, ओटीपी, ओटीपी, हाँ, हाँ, आई तो है, लेकिन हम काहे बताए दी भाई? भारत सरकार भी मना करत है कि ओटीपी ना बताओ। अरे सर, आप मजे के पागल हैं। आपके बैंक की केवाईसी होगी इस ओटीपी से। अगर आपने ये ओटीपी ना बताई ना, तो आपका बैंक खाता सीज हो जाएगा, ना पैसा निकलेगा और ना ही पैसा जमा होगा। हफ्ता भर बैंक का चक्कर लगाएंगे, एक दिन बैंक आएंगे, बैठे रहेंगे, एक दिन में काम नहीं होगा, महीना खाड़ लग जाएगा। आपको बैंक में दौड़ना है दिन भर। नहीं, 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 दौड़क नहीं ना। तो सर, हमें ओटीपी बताइए, नहीं तो आप ही का नुकसान होगा, हम कुछ नहीं जानते। यार, कौनो काम तो ढंग के कैली हम। आज बताइन दीत हन, मेहरारू हमार बहुत खुश है जी। हाँ, लिखाओ। हाँ सर, बताइए, बताइए। हाँ, 681132। Yes sir, 681132। हाँ, हाँ। ओके सर, सर आपका केवाईसी सक्सेसफुल हुआ। अच्छा, होइगा? ठीक, ठीक। धन्यवाद सर। ठीक, ठीक, ठीक। हे, नमस्ते भाभी। अब ई काम हम कइ देन, देखो हमार मेहरारू कितना खुश होई। अरे हमहू दिमागी हन मजे के, लेकिन ओवरलोड हमार मेहरारू रखे रहत है ना, यही लिए हमार दिमाग बाव चेंज होइ जात है। कहियो तो सोनक परख होए इनका। अब तो हियाँ बैठा रहबो मूड़ बने कि उठबो नहाबो धोबो? अरे भाई बाजार जाए का सामान लावे, उठो जाओ नहाओ धो। बैठे रही हैं, कुछ इनके दिमाग ना काम करे कि हम ई कैली ऊ कैली। ई के ओटीपी आई है बैंक के। अब इनका हमार अच्छा काम दिखाए परी। मोबाइल छुए रहे हो का तू हमार? बैंक से फोन आवा रहा, खाता तोहार बंद होइ जात। ओटीपी पूछिस, बताए देन, केवाईसी होइ गए। अब तोहार खाता कब्बो न बंद होई। बहुत दिमागी हन हम, माइंडेड हन। सिर्फ तोहरे नजर में हम घूर हन। अरे बैल बुद्धि, सगरो पैसा तो हमार कट गा। कीका तू ओटीपी बताइ दिहो, हैं? बैंक से फोन रहा ई? भेजा कटऊ, तूसे एको काम ढंग से ना होए, एको काम ढंग से ना होए। सगरो पैसा हमार चला गा। रहि जाओ तू, ऐसे ना। अरे, भाग जा, दिखाई ना पड़े हुआँ। सगरो पैसा हमार कट गा। ओटीपी बताइ दिहो। दिखाई ना पड़े तू हियाँ। अरे भैया, का भा? काकी, बहुत भारी मिस्टेक होइ गवा हमसे। अरे का भा, बतउबो तो? यही यार काकी, देखो मेहरारू के मैसेज आवा बैंक से कि ओटीपी बताइ दियो, हम बताइ दिहन, सगरो पैसा कट गया। बाद में मेहरारू जानिस फ्रॉड कउनो होइगा। ये बैंक वाले सारे जब खाता खोलावत के 50 जगह साइन करिहैं, 50 जगह अंगूठा लगवइहैं, 4 दिन दौड़इहैं, चाहे खाता खोलिहैं। और इनका सिस्टम इतना कमजोर बा कि दूसरे हैक होइ जात है, पता नहीं कैसे। एक ओटीपी पे पूरा पैसा खाली होइ अकाउंट का। ले लाठी दौड़ाए बा मेहरारू। अब बैंक वाले गरियाई कि फ्रॉड वाले का, कुछ समझ में नहीं आवत बा। आई काकी, बताए दूँ किधर नहीं हमारे। हाँ, हाँ भैया, तू भागो, भागो।